बाबू, हे बाबू। हाँ। मारा डाल दिया। चलो, डाल दिया। डाल बाबू। या, बाबू बियाह होइ गया। मार दे बना। ए बाबू। बाहरे आ। या, हमारा डाल दे। कुल खनात बना दी, गाड़ू देखत, हाँ। अरे, चनवा खाना कहू, चनवा खाना कहू। मोबाइल, मोबाइल, मोबाइल गिला, मोबाइल। चनवा, चनवा खानी मार दे। मोछावा के चनवा बड़ा मोट मोट, खूब गझिन गझिन पेड़ आए। चलता ही एक खांचा खोट लेब, संझा खूब बढ़िया सब्जी बनाउब। लेकिन देख ले, कौनो आवत त नाई है, अबई नाई आवत, जल्दी जल्दी खोट लेता ही। नदी गाड़ू पता नहीं के कबरे रखाए हैं इतना मोट मोट बड़ा बड़ा चना, न खोटिही न दूसरे खोटई देही चोरऊ। अब मिली यहू, जाओगे कहाँ बच के, जब हम दिल में बसा लेंगे। मतलब तू हमें दिल में बसाए है? दिल में नाई बसाए तो कब ना गोदा बरसाउब। काहे भैया? अरे रोज चना खोट के ले जाके साग खाता हूँ खट्टा खट्टा। हमार बाबू बात करी तो चला। ए भैया, तोहार बाबू बहुत खतरनाक बाटेन, ओ हमें बहुत मरी। एक काम करा, हमें छोड़ दे, हमसे गलती होइ गई, अब दोबारा तोरे खेते में नहीं आउब। गलती नाई भई बे, रोज तू आवत हू, जानबूझ के खोटत हू, ठीक बा, गलती से नाई खोटत हू। देखा भैया, एक काम करा, तू हमार नंबर ले ले, हमसे फोने में रोज बतियावा करा रात रात भर, जहाँ बोलबो हम मिले चली आउब, लेकिन अपने बाबू के लगे जिन लई जा। तोका हम शकल से छिनरा दिखात ही? हम बहुत साफ और शुद्ध खानदान से, ठीक बा, हम गलत सलत काम नाई करित, तोसे हम बात ना करब, ठीक है? अरे भैया, लेकिन हमें छोड़ दे, तोहार बाबू बहुत छोड़ब ना, कस के पकड़े रहब, ठीक बा? एक कूला चना बोआ बा, और वही में खोट लेते हैं, सकेते में समधियान बनाए हैं। ए भैया, ए। हाँ, का भैया? तोहार बाबू बहुत गंदी गंदी गारी गरियावत हैं, छोड़ दे, हमें जाए दे। बाबू से हमरे बात करबू, ठीक बा? नहीं बाबू जौन कहिया वही हम करब, ठीक बा? देखा, हम कुछ ना जानी, ठीक है? हमका बेवरा ना बतावा। ले चलते बाबू के लगे, बाबू से अपन बात कर लू, बाबू जौन कहिया अपन वही करू। हमार बात पहले सुन ला। हाँ, सुनावा। भगवानो एक गलती माफ कर देथिन, तू तो इंसान है, कहा तोरे गोड़े धइले। अरे भैया, हम रोज सबेरे आई देखी, हमार चना खोटा रहा है, हम समझे न पाई, थोरक बा के खोट ले जात, के खोट ले जात है, लेकिन जौन है आज चोर पकड़ा गा, असली चोर तू वहू, असली चोर। अरे छोड़ा भैया, हम रोज रोज ना आई। छोड़ब ना, अब भियान जाब बाजारे ना, ले जाब सीसीटीवी कैमरा, सीसीटीवी कैमरा अगर हम ना लगवाए, बताओ तू, हम ही एथा अमरूदे में। हाँ, लगवाई दे, हाँ। ऐसे अमरूद में लगवाई दे, जे आए चना खोटे, तुरंत सीसीटीवी रिकॉर्ड कर ले। ठीक बा, रिकॉर्ड कर ले, लेकिन आज के लिए छोड़ दा। आज के लिए ना छोड़ो, अब चला बाबू के लगे हमरे। छोड़ दा। चुप, हरामजादी नहीं ते बाबू के लगे चल, हमार बाबू जौन कहिया, वही करब हम। आओ, बदतमीज खत्म के। चोरी करे सक्सेसफुल नाई भए। नंदलाल, हे बेटवा नंदलाल, कहाँ मर गे सार? बुढ़ाई बेरा परेशान करत बाटे। एक आध लोटा पानी नहीं लेके आई जाए के। नंदलालवा, कहाँ रह गया रे? एवा बाबू, नंदलाल आ गए न। त एका के पकड़ के लेके आई बाटे? अरे जनबा ना, अपने वाले में चना उचारत रहे न। त भाई कहीं हमार कुछ चनवा के कुल खोट ले जात है। अब बाबू जानते हैं, जवन तोका सजा देखो इनका दा। त ही पकड़े रहो, आवत हमें 1 मिनट में। कहाँ आवत है? अरे सारे तोहका हाथी पकड़े रहो, आवत है 1 मिनट में ना। अरे बताओ कहाँ जाता है? जब सारे आए के हम। जा, जा। ए, ए, हमसे भाग न पाबू। हमरे अंदर जानता हूँ, 52 हाथी की ताकत है, जहाँ पकड़ी था ना, ऐसे ना 5 सेर मांस खींच लेता है। अब जानता हूँ बाबू, मेरे रस्सी में तोका बांध के मर गया अब। आज इनकर ये सजा बाटे, हमरे में चना खोटिन, इनसे हम बियाह करबाई। मतलब बियाह करबा बाबू? हाँ, हाँ, हाँ। अरे हम कहा था ही ना, हाँ। मलवा तू दुनू दउबे। ना, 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 ला दुल्हन पकड़ा एक मारा के। एक मारा तू। नहीं, हमार शादी भई बा, अभी ना पकड़। लगी। ए, पहले सुनबू, बात सुना। अगर तोहार शादी भई बा, अब भाई चलब, जौन है तहसील में तोहार तलाक करवाए के बाबू शादी कराई देब। पकड़ा, पकड़ा, तोहार ये सजा है, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। पकड़ा, जवन चना खोर खाए हो ना, खूब मजा मारे हो। आज पूरा चना निकल जाए। हमारे ना आए, हमारे। हाँ, वो हमार लड़का है, हमें पहनिया बा। जानता हूँ, हमरे माई जब से मरी है ना, तब समय से खाना पीने के बहुत दिक्कत होता है। अब तू रहबू त खाना बनाबू। अरे, चोर पड़ जाए, चोर। हाँ, हाँ, पहने आओ दुल्हन, जल्दी पहने आओ, बाबू, पहने आओ। देखा क्या है? ए, चिमकानी कौन है? जा अपने घरे। ए, बुढ़ा, बुढ़ाई दाई, का करता? तोहरे आँखी से ना दिखात बाटे, बियाह करते ही। अरे नदी गाड़ू तो रामलाल के मेहरारू है नहीं। रामलाल खो चाहे श्यामलाल खो, पड़ोसी देखे बेटवा हमेशा देखा, जाते हैं। रामलाल, श्यामलाल, पीलालाल के जब मेहरारू रहीन तब रहीन, अब हमरे बाबू के मेहरारू बनी। देखा, पहले सुनो, अब जाते इनकर घर वाले बोला कि अरे हे चिमकांडी, हे जा, जा। जा, हाँ, जा, जा, तही रुका जा, तू। जा, चल, निकल, निकल, निकल। पहना दुल्हन, जल्दी पहना। बेटवा पहनवा उतर ना। बाबू जानते हैं, भागत लेकर रस्सी में लाओ बांध के, तब जानते बियाह करा। पकड़ राम रस्सी लेके हाँ, रस्सी में बांध देबो, ओकरे बाद तब बियाह करे में आसानी होए। नहीं, छोड़ दे भैया, तार बाबू को कह रहे हमको एक बार छोड़ दे, भाग जाए। हम बिल्कुल ना छोड़ब, अब तू जानता हूँ माई बन के रहबू। नहीं, हम ना। बाबू आवा जल्दी। हमरे लड़किया बच्चा अरे, रस्सिया ना मिल, चला आवा। बाबू, आवा। छोड़ दे भैया, छोड़ दे हमको, हमको भागे दे। अरे बेटा, उन्हें रस्सी ना मिल, देकर चल पेड़ में बांध दे। अरे रस्सी ना मिल तो हाँ। अरे रस्सी ना मिल, जल्दी डाल दे जयमाला, डाल दे। ए, तू डाबा। बियाह है कि बियाह है हमार। डाला, डाला, डाला। ना डरबू? नाहीं। तोका चलते पे बांधी थे। भैया छोड़ दे। काका, तोरे गोड़े गिर लाई, गलती हो। ना, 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 हमरे गोड़े जिन गिर। तैं चना खोटे ही, तोर सजा है ही। ए पगलंटी, काका जिन कहा, इनका सैया कहा। नाहीं काका, माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। एके बेटो समझौतो ना। तोहार सजा यही आए, अगर चना तू ना खोटे होतू, तोका बियाह ना करे के परत। अरे भैया, जौन सजा देखो दे दे, बियाह जिन कर, हम खुदे शादीशुदा है। चना तू कैसे पूछ खोटू है? कस पूछे ना, मेरे घरे सब्जी खतम रही, हम के जाए वही चना जौन बा, एक कूला चना बोए है, थोड़ा स्वाद ले। हमरे बाबू जौन है ना, अब मरे वाला है, थोड़ा कहन बेटवा जौन है चनवा बोई दे, थोड़ा खट्टा खट्टा खा, मन मना कहा थे। बुढ़ाई मेरा हमरा मन बिचुल जात है। हाँ। अरे खाली चार पेड़ खोटे रहे, हम तोका 4 रुपया दे दे। सुन ला, बात सुन ला, हमरे बाबू ज्यादा दिन मेहमान ना है, इनसे बियाह कइले, जब मर जाइए ना, तब अपन चले जाओ अपने घरे तू। नहीं, हम ऐसे नहीं कह सके। तब चुपचाप बैठी रह ऐसे ही। चला, बैठ, बैठी रह, तोरे घर से वहीं तब बात होए। बैठी रहो। आगरा वाली आलू बोए है ना, अगर अबकी दाईं ना पड़ा ना, तो अगले साल जवन है हम अमेरिका वाली आलू बोउब। जहिये खूब एक किलो के पड़े और एक आलू चीर दे, तुम्हार सब्जी भरपूर हो जाए। अरे हे चाची हे। का हुआ है? अरे जौन तार पतोहिए बाटे ना, हौ जौन गउँवा के मच्छरवा बुढ़वा बाटे ना, उसे बियाह करत बाटे। का बात करत हऊ? हाँ, देख के आवत है। के बियाहवा करत हमार पतोहिया? अरे तार पतोहिया ना करत बा, तार पतोहिया रोवत, बुढ़वा करत बाटे जबरदस्ती शादी। बुढ़वा नदीगाड़ा के इतनी औकात, हमरे पतोह से जबरदस्ती बियाह करिही? हाँ, जान तो ना मच्छरवा है ही। अरे उनका नदीगाड़ू के ना यही कुदरिया ला मारम ना, तो उनकर अतड़ी आए बहरा चली आए। नदीगाड़ू मरे लाए भाई है, लेकिन बियाह करते हैं ने। ओकरे ला शर्म लागत है, वो जबरदस्ती हमरे पतोह से बियाह करत है ना? हाँ, जबरदस्ती करते हैं, तोहर पतोहियो रोवत रही खूब। चल थे इनका नदीगाड़ू के ना मरीगाड़ू के हम बताई थे। देखी थे कैसे बियाह करत है निमरू गाड़ू। चलत है? हाँ, तोहे चलत न ला, उ कइले बियाह। ऐसे कैसे कइले ही काम? आप पतोहियो उतारू बोन से बियाह करे बे तो जौन कइले। अरे नाही चाची, तोहर पतोहियो ने इतना बड़ी बड़ी आस गिरावत रही एक पाती के। अरे तो छोड़ा नहीं पाओ, हियाँ आई हो बतावे। अरे ओकर बेटवा रहा पगल का। कौन पगल का? हऊ लंबुआ? हाँ, लंबुआ रहा है। उ तो नदीगाड़ा एकदम से पागल बाटे दहिजरा के नाती, ओइसे ओकर बापऊ बाटे। हाँ, कौनो न कौनो गलती करे हुई जरूर। इही के नाते ओकर महतारी जल्दी नहीं पुरी गई, जहिया एनहन के देखा ही नहीं, उ बेचारी जान ल मर गई, ओकर बन गवा। अच्छा, हे चाची, के बात कही बुरा न लागे? हाँ, बतावा। पहले तोर पतोह से बियाह करत बाटे, हाँ। मुच्छड़वा, तब ओकर बेटवा पगलवा जौन लंबुआ बाटे, उ तोसे बियाह कइले। अरे का पगला न हो, तुहू जवन है अड्ड बड्ड बोलत हो, तनी दिमाग लगावा करा, अच्छे से पढ़ा लिखा करा। हाँ चाची, चला ना, तब तोर पतोह के जिंदगी नाश। चला ठीक बा, चला। आवा जल्दी, आवा। कुदरी के लेते चला मारे बेटी। भागबू, भागत देखी तोका के बचावत है अब। अरे हे चाची, होई का अनर्थ होई गयो, देखो तो बियाह कइलेस करियो सार। हे, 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 कौन बियाह करे से हमरे पतोहू लाए? हम करे हा। अरे, नदीगाड़ू बुढ़ऊ, तू मरे जोगा हो गया, तोहार तिखती सजाई, ई फूल तोरे तिखती में लादाई, और तू हमरे पतोहू बियाह करे चला है? अरे, तो हमरे पतोहू के ना हरक पारू चनो खोटाई बिन, वही के सजा है। अरे, मोरी माई रे, नाश होई तोहार है। पहले हमरे पतोहू का हाथ छोड़। ना छोड़ब। उठ जल्दी से। ना छोड़ब। अरे, तू जा रे, नदीगाड़ा ना छोड़ब। अरे, माई रे। हाँ, भले बाटई। अब जानते हैं बाबू, हाँ। अब प्लान चेंज हो गया है। अब जानते हैं, तू एनसे शादी करबा, अब हम एनसे शादी करब, माला यार। ठीक बेटा, ले, ले, ले। जानते हैं, तोहार एनकर जोड़ एकदम लल्लन टाप, एकदम परफेक्ट लागत है, हमार एनके साथे परफेक्ट बा जोड़। देख तोर मम्मी कैसे हिन, ठीक लागत है कि नहीं? एक नंबर माई, एक नंबर। ए, ए, करिया नहीं तो अपन मुंह देख पहले करियंडवा। ए लड़की, ए, ए, तमीज, चुप रहो, चुप, बदतमीज। चप्पल देखत है? देखत है, कुदरिया देखत है? अब प्लास्टिक चप्पल ऐसे मारो ना उतरी आए। ए, ए, कुदार है। अब हम मजबूत है यार, ला। मजबूत, मजबूत हो गई है वो। और जितना दांत बना नदीगाड़े, कुल झाड़ देबही, समझा रे? पहले सुन ला। तो कहू ना? सुन ला, ए, ए, लड़की, ए, चुप, चुप। बाबू के हमरे ना, जो ना बुढ़ैया जाए, पुरनिया जान के ना, रोबा ना, ठीक बा? कुल झाड़ दे तोहरे बाबू के जवानी चढ़ी होए। ई बतावा, ई कहाँ के न्याय होवे कि चना दू ठो खोट लीन तो ओकरे संती बियाह करे के पड़े? का करे खोटिन है? आ? हाँ, का करे खोटिन है? मने खाए वाली चीज है, इतना खोट सकती? हम तोरे में कुछ करे आए? काहे ना आवता? हम चोरी करे आए? तो तोर जब माई जियत रही ने, हाँ। लहसुन पाती खोटे आवत रही। तो माई जात रही ना, हमसे ना गए रहे। हाँ, तो तू सुबह ना जाता है। सुन, ई माला लाई ले, हाँ। जब तोरी बाप मर जा करी, ओसने के तिथि पढ़ाई दे ई माला। हाँ। बाप साहब के ना रानी तोहरे गले में अब्बे पहनाउब हम। हे? पहना बेटा, पहना दे। देखा, जौन है ना, अब तक तू हमार माई बनवइया रहू, अब बनबू हमरे बाबू के पतोह, अब ये बनी हमार माई। इनकर मोहना देखला, ऐसे, ऐसे भाई जैसे बाबू है, बाबू, पहले तू अपन कार्यक्रम कर। छुबे, छुबे, ये जीभिया काट ले। सुन ला, सुन ला, सुन ला। अगर बियाह तोका और इनका नाई करे के आए बाबू से हमरे और हमसे, तो आज के बाद सुन ला क्लियर, ना हमरे खेते में आऊ, ना चना उखाड़ू। अगर अबकी बार चना उखाड़ पकड़ ले, तो अबकी बार हियाँ ना बियाह करब, सीधा ले चलब सुल्तानपुर कोर्ट में, ठीक है, कोर्ट मैरिज कराउब। तोहरे ज्यादा गर्मी बा? हाँ, बा गर्मी। एक कुला चना बोए है, तोहरे ज्यादा गर्मी बा? हाँ, बा। हे, कुदाल लइके आई है, नदी गड़ू चलत है, तहार चनवा ना पूरा गोड़ के खन के उखाड़ दे, देखी तू का करत है, बाप और पूत दुनो जने। चनवा गोड़बू खनबू ना, तोहार थोबड़वा गोड़ देब, ठीक है? गोड़, गोड़, गोड़। तू कुछ नहीं कह सकता है, अब हमार माई आ जाए। पतोहू, इनका सब छोड़ा, चला इनके खेते में। अरे माई। छोड़ दे हमरे बेटवा के। ए बूढ़ा, ए, दबंगई करता हूँ ना। अब्बे चल, हमने थाना में रिपोर्ट कराई देब ना, लद के चली जाबू, ठीक बा? रिपोर्ट हम छिनरैती वाला रिपोर्ट कराऊं। कहाँ जाता हूँ, कहाँ? अरे बाबू, चला, चला, देखा यार। अरे बाबू, जान पावा, बियाह कर लिया। बाबू, जान पावा। ए, रुक, रुक रे, पहले यही है तोर चना? हाँ, हमार यही है। ई एक कुला चना बोया, ई बदे उफान मारे है, बाप पूत के जवानी बलबलाता है। इहे ना तोका देखेगा। चलिए, खोटाई। तोहरे तो इहो ना जुहात बा। अच्छा, तोरे कहे ना जुहात है? अब्बे रुका, हम तोहार केतना निक जुहवाई थे ना, पूरा खनवाई दिया। फाड़ दे, फाड़, तोका खड़ाई ना दे गाड़ू हम। फाड़ दे, उधर से माला डाल दे भाई। अरे, तो हम तोहार उफरान फाड़ब ना, यार, ये लखा है, वहाँ रे देखा, वहाँ हमरे बाबू तोहरे माला डाल, यार, हम डाउब। यार, हम काटे तैयार है, हमारा बाबू, हे बाबू, हाँ। माला डाल दिया। चलो, डाल दिया। डाल बाबू। या, बाबू बियाह हो गया। मार देब ना। ए बाबू, बहरे आ या, हम माला डाल दे। कुल खनात बना दी, गाड़ू देखत, हाँ। अरे, चनवा खनत हूँ, चनवा खनत हूँ। मोबाइल, मोबाइल, मोबाइल हाँ, दे। मोबाइल गिला, मोबाइल चनवा, दे। चनवा खनी मार दे, फाड़ जाबू, ठीक बा? नहीं, मार, नहीं रे, मार। बाबू हे। हाँ। हाँ, बेटवा, आवत है मछड़वा खिए ना, एनान बाबा पूत नदी गाड़े मिलकर ना एकदम बौराई गए हैं। के का बुलावत हूँ? के का बुलावत हूँ? अपने छोटके बेटवा को बुलावत ही। बुलाए तो अपना ही है, बुला ले। अरे बेटवा, और कौनो मिलिक लिया आया, लाठी गोजी लेके आवा। बाबू। बुला ले, देखब कितनी बड़ी तोप है, देख लेब हम। ए बाबू, बाबू। हाँ। हम डाल दे माला, तू डाल दे। अरे। तू माला डाल, बुढ़ा जा। अरे बाबू राजू। बचाओ, बचाओ, बचाओ। ए लड़की, ए छोड़ बाबू, छोड़, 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 छोड़ दे। अरे हम कहा थे पुरनियन टीबी के मरीज, हाँ ठीक है, मर जाइए, पाप लागे। अरे मर जाए। भौजी टीवी चलावा। टीवी देख ले, जा देख ले, जा, जा देख ले टीवी। भाई कैसे हाफत है, बियाह करे चला है नदी गाड़ू। मेहरारू समाज तोहरे अंदर। हे, हे, मनई के धारा, प्रेम से बात करा, ठीक बा? हमार चना खन देत गया, फिर ओकर काट के ना लोप कर देत गया एकदम। जब तोहका कहत रहा भगवती गाड़ू कि भैया हमसे गलती हो गई, मैं जाई दा, तो लग गया एकरे मुछड़वा के लगे हेराई खबर। का माई, का भा? ए, देखत है, बापा पूत दुनो जने मिलकर बियाह करत हैं। बियाह करता ससुर? मारा तार पूरा पगलाई झर जाए, ठीक बा? भैया हम ना होई। तब के आई? यो, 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 यो। भैया, भैया हम ना होई, भैया हमार बाबू हैं। कवन? बुढ़ाई जाए ससुर बियाह करता है। नहीं भैया। एक लाठी के ना या भाई टूट जाए हाथ गोड़, ठीक बा? हमार बेटा ना करत बियाह बा। कवन करत बा? ऊ। भाई, ए, कौन करत बा? दोई के तो ना मिला वैसे है। ऊ कहत बा ऐसे बियाह करे, भी कहत हमसे बियाह करे। कहस, ससुर मोहन दांत बढ़बई ना कि ससुर चला हम बियाह कराई। ढेर रोबावना में बरो भी ले। हम मोहन ये डाल दे, ठीक बा? अरे पड़वा ऐसे मरते हैं हमसे। कहाँ जात बाई भाग मार तारीख, मार। हाँ? ये तारीख मार, मार तारीख। अरे, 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 ए बुढ़वा। ए, तू ना रुक, रुक, रुक। हाँ, बोला। बोला, बोला। ए। यहाँ लुंगी सुंगी को उजाड़ तो है ना, नंगा कहीं ना। बैठे ते, बैठे। रुका, अब जब मारत गया, रोई भैया। हमार कुल चना काट जाऊ। हाँ। और गोड़ गाड़ की बेकार कइ दू, मारू लोप कइ दू। अबे कमे गोड़, गोड़ान बाटे, कमे चना बाटे। तोर बाबू गएन, गएन तोर बाबू। चल, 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 मर जा, प्यारा लग जाए। इतना अत्याचार ना करे, चल से पाँच जने मिलके मार तात गया हमका सह के। अबे कमाई है, अबे बड़का बेटा हमार परदेस बा, उ आ जात ना, तहार टंगे हाथ गोड़ कुल बोटी बोटी कइने आवत। तू सब गलती करे याद गया, ऊपर से बोलते हुए बाबू उतार गोड़ ना टूटे। नहीं, बचवा ना टूटे बट्ठा। ए भाई। अब बाबू के हमरे मरे के उम्र में इनका आराम से मरे दे। ए, बियाह करबे बुढ़ाओ? नहीं, माई तहार गोड़वा कहाँ बाटे? अरे, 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 अरे। बाबू, बाबू, कन लेता बियाहवा? अरे बचवा, इतना मार मारे ने मेहरारू ना संभार पाऊ। अच्छा बाबू, अब ना करिए भैया। ना करिए ना? हाँ। तू कइले करबा? बेटवा, कइले, कइले पतोहिया आज ये रोटी बने खिया है। हम जबरदस्ती नहीं करब, अगर प्रेम से करत जाओ तो कइले। देखत हो ना, अब हई लागब रपोटा ही रपोटा दे। और हाँ, आज के बाद चाहे तोहर केहू चना खोटे, पियाज उचाले जाए, लहसुन उचाले जाए, लेकिन बाप बेटवा बोले तो समझ ले जा दुनो जने का हाल होए। होए। अब नहीं, पेड़े में सीसीटीवी कैमरा लगवा देब, जे उचारे, ओका कुछ बोलब ना, सीधा पुलिस बुलाइ देब। कैमरा लगा, कुछ ना उखाड़ पाउबा। ए भौजी, हे, उखाड़ा, हम खड़ा, देखित के बोलत है, उखाड़ा, उखाड़ा तू। रहाई दे बिट्टी है। ए भैया, भगवान पाप देही। रहाई दे। उखाड़त रहे, खोंटा ही आए रहे ताई। उचार। या देखा, चना उचार लेन, लाज शरम नाई बे। और उखाड़ा, और। इतना महंगी चना आवत है। आ देखा, एस करे के चाही। ससुर, बियाह करबा तू जबरदस्ती? यही खोटत रही, लेकिन तू ना अस्त कइ दिहे तब जाए कुछ आरे से। अब हम कहत ही माई, एका तू लियाइ जा अपन पूरा परिवार, हमका सही छोड़ दे। लिया जाए ना। जा, हमरे मार देने एक लाठी, जानत गोलमा निकरि आइ बे। गोलमा निकरि आए। ये चोरवा सार मारे से। मारी और मारी। ए बुढ़ा, हरदी पियाज पीस के बांध दिए, ठीक हो जाए। एन्ने सारन सैतनवन काज तू बुलाए लू, लक से आई है। हाँ, शैतान देखात हन, बहुत उड़त रहा बाबा। बहुत मार मारे बचवा, बहुत मार। जाई, जाई, पी लिया। अब जाई? अब जा, का चाहत हो, तोहर सेवा सत्कार करी का? नहीं, हम सोचत रहे ना, हथवा गोड़वा तूर देई रच के। अब माला साला दे, हमरे बियाह में कामे आए। बियाह में ना कामे आए, कौनो मेहरारू तिथि जात रहे ना, उहे को माला डाल दिया उठाए के ले। ए, बुढ़ऊ के तिथि लगाई, बुढ़ऊ के। हाँ, हाँ। चला, ए, ए माई, चला। चला, जा। जा, जा, भाई, दूसरा, जा, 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 जा अपने घरे। जा, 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 जा। जा, जा। बाबू तोका ज्यादा मार देहन का? उठा, बचवा, उठा। अरे बाबू। अरे सरवा जाए दिखा रहे, मेरे बाबू का मारत है फालतू। सरवा जा, जबान मार के बा। बाबू तोरे ज्यादा लाग? नहीं बचवा, ज्यादा नहीं लाग। ये लाग बाबू, लेकिन तू बोलत ना यार। ये गोड़वा में हल्का लाग बाटे। एवा तोरे पिछोड़वा मारे, नहीं तो कुल फूल जाए बे। बहुत मार मारे हैं सारे। तब का कहत है, हमका नहीं मारे हैं। बचवा, तोहरे तो नहीं लाग बा? बाबू लाग बा, अब का करी? चला बचवा, तोहरी सहारा बा। तो बुढ़ाई बेला दम दबंग बा, कहत है हम बियाह करब। हम सोचे मान जाए आराम से, लेकिन तो दो तीन लवंडा बोलाई लेस। सारी करामात तोहार है, झगड़ा के जड़ तू है, ठीक बा? तू अगर बियाह न कहे होता ओसी, तो मारू ना होत। चला बचवा, जा, जा, बात चाहो जे चना है खोटे ने, बियाह क्यों ना कह जाए। हम सोचे बाबू हमरे छोटी मोटा सजा देके छोड़ देंगे, लेकिन तू कहता हम बियाह करब, ये सजा है, ये सजा देबा तू। मनवा हमारी मचल गिरहन बचवा। मचल गिरा, चला बुढ़ऊ, मरे के उम्र में बियाह करे चले, चला।